मैडम जी मारे। रुको, कहाँ भागे जा रहे हो? टिमरू। हाँ भैया। अरे, सफेद दिखात बा, कुछ जाने नहीं मिला था। अपने आपे होइ गा है। अरे, अपने आप होइ गवा है, पता ना का करते, बार बार बंद होता है और खुलत है। ये कौन चीज होई, हम जानते नहीं, इतना का सफेद सफेद में सब हमरे आवत है। भैया, हमको भी नहीं पता है। देखो। हाँ, तो हमको का लागत है, खा दे वो तो। अरे, सुन ना, मुंगरू। का होइगा भैया? गाँव में है मेहरारू एक ठो आई है। हाँ। और पढ़ावत है, अंग्रेजी पंग्रेजी पढ़ाई के सबका डरावत है। अंग्रेजी पंग्रेजी पढ़ा डरावत है? हाँ। अरे भैया, एक बात तुम नहीं जाने हो? हाँ। ओ हाय बेबी बोलत है, हाउ आर you बोलत है। बाबा तो कब के ना मर गए, 4-5 साल पहले ही मर गए हैं, का भूत बन के अबई है? भैया, तू नहीं समझ में आवत, पहले सुन तो ले हम का कही थे। का कहा तो? अरे बेबी बोली, हाउ आर you बोली, ई बोली, ई हम कही थे। बाबा हमरे कब के ना मर गए यार। बाबा हम नहीं कही थे यार, सुन अरे ले भैया, भूत आए वाला है। हम भूत से बहुत डरे थे भैया, हम देख के। अरे भैया, रुको, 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 अरे तुम ना समझो, जाहिल आदमी, अभी माने यार, तो हूँ एकदम होके बात का पकड़ लेता तो उनको पता ही तो ना हो। का बतावत यार? बैठो। भूतवा, अरे कहा थे कि भूत आवे वाला हो। भोले भैया, चुप जा, हम कहा कही तो तुम का भड़का अरे मत तो का। बाबा कम नहीं मर गए यार। अरे अब वही भूत बन के आए जी है भैया। हो गए भैया, ये छोड़ो। अरे रुक जा यार भैया, मान लो झूठ ना डालो। अरे छोड़ो हमको। अरे बाप, भूत, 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 अरे भूत। भैया, कहूँ भूत ऊत अरे यार, भूत आओ। ना बैठो, भूत, भूत आवे वाला, हमरे बाबा के अरे आत्मा बाबा के आत्मा आ गया। ए, चुप जा भैया, ओके बैठावे दे, तू कहाँ बंद में कहाँ बोला? आयो रे बाप। अरे, क्या हो रहा है? अरे। क्या हो रहा है यहाँ पे? अरे मास्टर, कुछ नहीं हो रहा है। अरे। बैठिए आप लोग चुपचाप। चुपचाप बैठ रे बाप, अब तो लागत है बात करे खातिर परमिशन बनवावे के पड़ी यार। अरे, अब हम लोग का लागत गाँव में रहना भी दुश्वार हो सीधा। हाँ यार। हाँ? साइलेंट, क्या हो रहा है? अरे कुछ नहीं मैडम, अरे, कुछ नहीं मास्टर। अरे मास्टर, कुछ नहीं हो रहा है। आप लोग अगर ज्यादा बोलेंगे तो आप लोगों को होमवर्क मिलेगा। अरे यार, गाँव में तो पूरा रहना दुश्वार कर दीन रही। कहा थे कि अब हम लोग का बोलनो भी लगा था कि आफत पड़ जी यहाँ पे हन। हाँ? मने का कही थी मास्टर जी, हमरे नहीं समझ में आओ। कहा थे कि ज्यादा तुम लोग बात करियो तो तुमका लोग का होमवर्क दे दो। होमवर्क दे दे। ये का भाव भैया? हम हूँ ना जानी तो का होता है। बैठो भैया, बैठो। बैठ जा भैया। बताइए, आप लोग अपना अपना नाम बताइए पहले तो। आपका क्या नाम है? मेरा नाम निमरू है। निमरू? हाँ, ठीक है, निमरू। बैठ जाओ। जी। और आपका क्या नाम है? हमारा नाम भोलू है। अच्छा, ठीक है, भोलू, बैठिए। और आप बताइए, आपका क्या नाम है? अरे मास्टरन जी, हमरे नाम है भोला। हाँ, भोला। ठीक है। बैठ जी। हाँ, बैठ जाइए। आप ये बताइए, हम आपसे टेस्ट ले रहे हैं, आप ये बताइए, वाटर को हिंदी में क्या कहते हैं? वाटर का होते? अरे हाँ, सुना तो रहा है कि एक दिन वो बतावत है, निमरुआ बतावत है कि वाटर का माने पानी का था, लेकिन पानी तो सभे जानत है यार, पानी। मैडम जी, मम्मा। मम्मा? हाँ। बैठ जा चुपचाप, तुम्हारी बारी है, तुम बताओ। हाँ। 2 प्लस 2 कितना होता है? मास्टर, 2 प्लस 2 कितना होता? 2 प्लस 2 तो 4 होता है, लेकिन मेरी गर्लफ्रेंड वाले को 2 प्लस 2 9 होता है मैडम। 9 होता है, 9 होता है। अरे यही सर। पढ़ते हैं। सब के सब गधे हो क्या? तुम लोगों को कुछ भी पढ़ना लिखना नहीं आता है, सिर्फ मारपीट करना आता है। का मास्टर, गधे? तो बढ़िया में हम गधे हो गए। अरे तो ये हमरे पास सवारी बैठ के ये छोड़ा और लेके अपने ऊपर बढ़िया रही है ना? अरे भैया सुन तो ले, मास्टर ने कहा कि खाली तुम लोग मारपीट करें, आगे हम करत है। अबे जब कहीं तो गधे हैं तो गधे तो हमको है ना, तब अरे तो मास्टर चुप रहो, वरना सबकी पिटाई करेंगे हम। अरे यार, मैडम जी मारे। अरे, रुको, कहाँ भागे जा रहे हो? चुपचाप पढ़ोगे और लिखोगे। चलो। भैया, भैया। चुपचाप बैठो। सब लोग खड़े हो जाइए। हाँ, हो गए। और खड़े होकर बोलिए। हाँ। हम पढ़ेंगे, गांव बदलेंगे। हम पढ़ेंगे, गांव बदलेंगे। अरे हाँ, हम लोग पढ़ेंगे और दाल भात तरकारी खावा जी है बढ़िया। अच्छा, हम लोग पढ़ेंगे और दाल चावल भात खावा जी है। और तरकारी। तरकारी। चुपचाप रहिए आप सब लोग। दबंग होने का मतलब लड़ाई करना नहीं, पढ़ाई करना है। हाँ, मास्टर। मैंने क्या कहा, चुपचाप सुनिए।